वीडियो को लास्ट तक का देखिएगा, प्रधान भैया, आप का परेशान है? अब तो बुढ़िया का ऑपरेशन होइए, पेट ओट सिया, एकदम ठीक ठाक होइए उ। अरे चाचा, हम बुढ़िया के ना देखे आए हैं, झिंगना के एक्सीडेंट होई है, चारों हथवा गोड़ा टूटी होई, भर्ती बा तोहरे अस्पतालवा में। झिंगना के एक्सीडेंट होइए? हाँ। चला चली देखी भैया। का झिंगन, कैसे तोहरे एक्सीडेंट होई हो? अरे प्रधान भैया, का तोहें बताई, उहे ससुररिया से आवत रहे, तोहें साइकिलिया कपड़वा देके जात रहे घरे, सरवा के साँड़ दौड़ाए ले, तो ओकरे डेर की मारी हम निमिया के पेड़वा पे चढ़ी गए, निमिया के पेड़वा पे चढ़ के सरवा बड़ी मार मारे। निमिया के पेड़वा पे चढ़ के मारे? हाँ चाचा, कपड़ा उपड़ा फाड़ दे हो। का कहें डॉक्टर रे भैया? डॉक्टर का कहिहैं चाचा, ये पट्टी उट्टी बांध के बाहरवा बैठाए हैं, कहत हैं ऑपरेशन बिदा 1 लाख रुपया लागी। 1 लाख? हाँ। प्रधान, कौनो व्यवस्था करावा और करावा एकर ऑपरेशन लड़किया के। लड़किया कुल रहिहैं सही सलामत, तोहें कुल वोट देइहैं। नहीं चाचा, वोट तो देइहैं हमें कुल। एकर कैसो व्यवस्था करा के ऑपरेशन करा दे, लड़किया ठीक हो जाए। झिंगन, तू चिंता मत करा, हम पैसा व्यवस्था करके लावत ही ना। भैया, तै घबराओ जिन, हमरे मेहरारू पूरा पैसा प्रधान जी देके ठीक करा देन, तो ठीक कराइहैं। ई तो सरवा प्रधानी के चक्कर में खेती बाड़ी, भैंस गोरू कुल बिक गई हैं हमार। ए प्रधान भैया, कहाँ जात है भैया? अरे यार, झिंगना के एक्सीडेंट होई हो, जात ही पैसा के व्यवस्था करे। अरे भैया, मोर भैंसिया सुबहिया से हेराई बाटे, ना मिलत बा, चला तनी खोजवा देते हैं। अरे भैया, ओकर ऑपरेशन ना हो तो पैसा हमके देत आई। आइए अपने औकात पे। अबे एमे औकात वाली कौन बात हो? हमसे काम ना लगी तो फिर। चला मर्दवा, केहर गई भैंसिया? केहरे भागल भैया, आवा जल्दी। भूज ले जा भाई, तोहन लोगन जब तक प्रधानी क वोट ना पड़ल हो। को भैया जुगनू, ई कान तोहार भैंसिया जोन्हरी खात हो मर्दवा, का हेराई लो? ठीक बाटे भैया, हमार भैंस मिल गई बाटे, तू जा झिंगन क दवाई दवावा, ले जाके अपन भैंस बांधब। तो हम लोग एकदम परेशान कइ दे भैया। ले भैया झिंगन, आपन तीनों भैंस बेच के 1 लाख रुपया लाई तोके देत ही, आपन बढ़िया दवाई के ले। अरे हमार भैया प्रधान, तू हमरे खातिर बहुत करे, हमहू तोरे खातिर कुछ न कुछ जरूर करब। कुछ मत कर भैया, खाली वोट दे दे, अपने घरे वाले को वोट दिवा दे, बस उतना ही चाहिए हमें। ठीक भैया। अब तू दवाई कर, हम जाते ने। ठीक, ठीक प्रधान जी। हे चाचा, भौजी कहाँ कर चले? 4 घंटा से बहिनी हमार तोहे बैठ के अगोरत रहा है, आया ना, टेम्पू पकड़ के चलिए। टेम्पू पकड़ के चलिए? तब का? कहो चाचा, दुइये हाथ गोड़ सरवा, हम कहाँ कहाँ दौड़ी हो। अब सारा पानी ना पिए तो जान चला जाई, पहले एक बिस्कुट खाई, पानी पी ली, तब आगे चलब अब। कहो ए प्रधान। का भैया? ऐसे घुमबा करबा, प्रचरवो तेज करबा, चुनाव नजदीक आई है। अरे भैया, रतिया दिन हम प्रचरवे करत ही राजू, खाना तक ना खाती, अब कैसे प्रचार करी भैया? अपने गाँव की सीटियो कंफर्म होए वाली होई। अपने गाँव की सीट कंफर्म होई है। कौन सीट आइल चाचा? अपने गाँव प्रधानी सुरक्षित होई है। हे भगवान, अब का होई?